हेलो, बनवारी is speaking. हाँ हाँ, बनवारी बोल रहे हैं। क्या आप 100 नंबर से बात कर रहे हैं? अरे बनवारी भैया, तनी ठीक से बोला, नहीं तो मैं चार गारी दइ दे, हो जाबे ठंडा, ठीक है ना? अरे भैया, ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दिया करे एक लाइक, देखा चाहिबा, और कमेंट करब ना भूल्या। और दोस्त हो हो हो, अब समझ में आई सुखवा काहे ना रुकत है, नहीं तो सारे बनवारी देखे के बाद अच्छे अच्छे पेशाब हो जात। तो ई का बा, ई आटे हमका लागत भूत। का यार बनवारी भैया यार, चलावे दे, थोड़ा चलावे द्या, नहीं तो हम उतर जाई। फर्जी डेरवावत है हमका भूत, भूत परेत। दिने में कहाँ भूत आवत, कहाँ साइकिल भूत ले भागे? अरे सुखवा, तू नहीं जानते सारे, अरे भूत सारे करिए कपड़ा पहिना थे, उन्हों देखा दुई ठी चूनी ऐसे निकली रहा था, एहू सारे देखा दुई ठी निकली है, लौट चला जाए कहाँ? अब जब बनवारी भैया लौटा जाए, चला ठीक है, फिर ब्रेक लगावे चलत ही। अरे यार सुखे, खाली हाथ चला जाए तो यार छंगू लाल पांडे का जवाब दीन जाए, कहाँ गए उनके साइकिलिया यार? चोरवा, रुक जा सारे, दे दे हमार साइकिल, नहीं पकड़ पाई जा, बहुत मारब तोका। ओ बनवारी भैया, अबहिन बोला छंगू लाल पांडे, ये के है छंगू लाल पांडे यार? बे तोरी सुखा की, तो सारे हमरे साथे रहा कर छंगू लाल पांडे के ना जानते? अरे सारे हमरे बाबू हैं छंगू लाल पांडे। अच्छा, अच्छा, तो का करी बनवारी भैया, एकरे पीछे साइकिल सटाई, लगा दी एकदम का, अब बस तनी के है, एकदम पहुंचा सकी थी अभी। सारे सुखा, सारे जोश ज्यादा जिन दिखाओ सारे, अगर भूतो होए सारे बहन भाग न पाऊंगे, वहीं दबाई दे, काट ले बहन। तो बनवारी भैया, अबे तक हम जानत रहे यार, भूत मारी डावत है, तू कहा था दांते काटत है, कहाँ काटत है? पर ऊ एपर ध्यान जिन दे, कहाँ काटत है, ऐसे जगह काट लेत हैं कि दिखावे लायक ना रहत, वही पिछवाड़न पे काटत है। आ, तोरी भूत की, समझ गए बनवारी भैया कहाँ काट लेत हैं। तू लोग हमारा पीछा छोड़ द्या, नहीं फर्जी मारा जाबे, चला जाए, साइकिल के चक्कर छोड़ दे तू सही अब। आय? काहे साइकिल के चक्कर छोड़ दी, काहे के पीछा छोड़ दी? एका हमरे बाबू छंगू लाल पांडे निकलवाया है, तू निकलवाया है कि तोहे बाबू निकलवाया है? हाँ, बतावा, काहे चक्कर छोड़ दी जाए? एका बनवारी बाबू निकलवाया है कि तोहे बाबू निकलवाया है? हैं? अरे तो एका हम इतनी मेहनत से चुराए ही कि अब एका हम देब ना चाहे जौन हो जाए। तू वेस दे दे कि जेस दे की ना चाही, बस हमार दिमाग जिन खराब करा, जहाँ तक भाग पावा भाग लिया, पीछा न छोड़ा तहाय हम। बनवारी भैया, बस अब एक ही उपाय है, अब तू बुलाए लिया पुलिस, डायल कर दिया 100 नंबर। अब इनका 100 नंबर है, तहार साइकिल देवा पाए और हमका तो ना लागत है तू ले पाऊ गया। कुछ ऐसे सुखवा हमहू के लागत है यार, हमरे तोहरे बस की बात ना रह गया है। अब लागत है 100 नंबर पे फोन करें के पड़े। आखिरी बार कहा तही तोका, तू रुका थोड़ा, रुक जा, नहीं 100 नंबर तुरंत बुलाऊ भाई। सुखवा एकरे सारे 100 नंबर सुने के बाद कौनो जुए ना रेंगत क्या है, डेरात नहीं का ई सार। हमका तो एक बार पकड़े रही, इतना मारे रही कि हमारे सब करम हो गया रहा, पैंट गीली पीली नीली हरी सब हो गया रहा। अब बनवारी भैया नीली पीली करे के समय ना है, लगावा थोड़ा लगावा, नहीं तेकर चक्कर छोड़ा, ठीक है कि ना है? हेलो, बनवारी is speaking. हाँ हाँ, बनवारी बोल रहे हैं। क्या आप 100 नंबर से बात कर रहे हैं? अरे बनवारी भैया, तनी ठीक से बोला, नहीं तो मैं चार गारी दे दे, हो जाबे ठंडा। ठीक है, यहाँ हुआ था पुलिस। अरे स्पीकिंग स्पीकिंग छोड़ दे। अरे ये बोला जना, तोरे साथे कोनो घटना भय है, तू बतावा था, हेलो बनवारी स्पीकिंग। सही कहा है सुखवा, रुक टाइम इस बात करते ही समय साथे जैसे कोनो मारपीट भया। हेलो, हम बनवारी पांडे, सन ऑफ छंगूलाल पांडे बोलत ही, यहाँ कहा थे मारे बाजार, हमारे जने साइकिल लेके भाग हा, टाइम आ जाता है, छुड़वा देते हैं। जी, अपनी आप लोकेशन शेयर कर दीजिए, हम आपको तुरंत पुलिस की सुविधा प्रदान कर रहे हैं। आप घबराएं ना, आपकी साइकिल मिल जाएगी। धन्यवाद। लोकेशन शेयर करें प्लीज। चला ठीक है, ठीक है, शेयर करत ही। तबे सुखवा, एमन से लोकेशन कहाँ शेयर कीन जाबे? ए, यह शेयर कइ दे कि, ए चुड़ैलवा, अबे तोका कहा तही सारे रुक जा, नहीं सारे गाड़ी जौन जौन डंडा मारे सारे साइकिल चलाउब छोड़ देबे। और सारे कहे चुरा ले कहा सारे हमें साइकिल मिले तोका। अरे बनवारी भैया, एवा देखा हाथ छोड़ के चलावत है यार, सुपरमैन का यार, ई उड़त है देखा। अब देखा बनवारी भैया 100 नंबर आई है, अब इनका भी सुपरमैन की ऐसी तैसी, मारे डंडन के लाल कर दिए वहीं की। अबहिन की बनी बात, अब देखी तेन करी चोर की ऐसी तैसी। क्यों बनवारी, तुम सुधरोगे नहीं? मारपीट छोड़ के चोरी करने लगे हो? किसकी साइकिल चुराए हो तुम? कहो दरोगा, तो कहो घूस वूस देख भया का हो? लोकेशनवा हमहिन भेजे रहे, हमहिन कंप्लेनवा करे, हमार सारवा देखा साइकिल लेके भागा है, तो हमहिन पीछे नहा धो पीछे एकदम पड़ गया है, हैं? तो बताओ, माता कौनो दुश्मनी है का? हमका तो लागत है बनवारी भैया उहिम के हैं नहीं, ये उहिम के हैं लागत है। चलो, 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 ठीक है, हमको पता है, हमको सब पता है, वही है ना, रुको, अभी उसको बताते हैं, चलो।